प्रहलाद भाई। हाँ भैया, बोला। आज कहता यार, तोका भजन दिखाई दे यार, अरे एकदम मजा आ जाए। तोरी जस केहू ना भाई, 14 बरस होई भजन देखे हमका। का, 14 बरस? हाँ, 14 बरस होई भजन देखे भाई। 14 बरस यार, तो राम को बनवास हो रहा, कैसे यार 14 बरस तोका भजन देखे होई गे? हाँ भाई, वही जब राम बनवास के रहन, तब एक देखे रहे भजन। चला ठीक बा, हम दिखा देता ही, चल। 14 बरस बाद तोका भजन दिखावत ही है। तब तो बढ़िया बा, दिखाई दे। रुका, लगावत तू। ये सम्मत सपना बहुत भारी भारी देखत ही रहती है। सपना? चार चक्का से घूमी हम रहती है। चार चक्का से? हाँ, जब सोई जाइत खाई होई ना, तब जान ले चार चक्का से जात ही, घूमी थी। कौन चार चक्का? रात महेंद्र थार तो ना रहा? अरे, वही समझा, थारे रही जाती। महेंद्र थार? हाँ, जाए के जब निकली। वही यार, हम सोचत है यार, तब हाँ। भैया। बैठ, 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 भोसड़ी का? ये चश्मा के पाए हुई, गिर गई। ए, भोसड़ी वाले तो सनी लियोनी चश्मा रे, तो देखी। सनी लियोनी वाला की चश्मा है? हाँ, ये तो सनी लियोनी के बाद दिखात है, सनी लियोनी। तो भैया कितना गुचाए? ये 1000 रुपये ससुर। 500 दे हमें। ले, भोसड़ी वाले पहले तो लगा के घूम, देख, बीसन लवंडी पटी तो। हाँ भैया, बहुत लवंडी पटी है। हाँ, भोसड़ी वाले। आ जइबे जहिया शासन में, रसियन बंटवा देबे राशन। आने दो हमको शासन में, रसियन बंटवा देंगे राशन में। आम लेला, आम लेला। बेचातानी सड़ा आम लेला। आम लेला। अरे आम लेला, आम लेला। आ बेचातानी सड़े। कहो आशीष बेटवा, शादी उदी करबा कि ना यार? हाँ, करब। कल यार, तबीयत जानता हूँ, मरो सही यार, मन गड़बड़ात है। हाँ यार। हम कहा थे कि बेटौना खबर शादी करवाई दे जाना। शादी कर ले, पतो आ जाए थोड़ा। हमारो से सेवा करे, गोड़ हाथ लेके कम से कम तेल तो लगाए। हाँ, कम से कम तेल लगा ले। देवता नर्रो सर्रो तो तड़िए खेतों में जोताई बोदाई करत है। हाँ यार, थोड़ा पतो ये आइए, थोड़ा मौक रचे। आराम मिल जाए। आराम मिल जाए, सुख जिंदगी जिए। ठीक हो बेटो, तार शादी करवा दे तब। हाँ, करवाई। जानता है, रतिये भर में हमें लगे सुता रात बेटौना हमार ना, यहर बार भागत हमरा खटियो पर। यहर बार भागत है? ई सब कहो भाई खर्चोले। हाँ, बोला। ई बजवा यार कब खरीदे हो? बजवा भैया, ये 15 साल खरीदे, सर अभी तक रिटायर ना है भैया। रिटायर ना है बजवा? अबे तक चलाते हैं। बाजो रिटायर होता है? वह मतलब हम सोचे थे दूसरा ले ले, कौनो बड़वा रिटायर करवा के। अच्छा, जब से बजवा लिए, एको माल वाल पटाए कि नहीं तब से? माल तो भैया रह गई, छोड़ दिन पटत रही जौन तौन। एक गवावत होगा तो माल आवत होई ना? हाँ, हाँ, देख, देख, बहु मुस्किया हंसे लगिन, अब का करी? हम उतना सुंदर बाटी ना कि हमसे लाज में पटी नहीं। चलो ठीक बा यार, हम तो देख के ले लेते हैं ना। ले ले, खाओ। ओ प्रहलाद भाई। हाँ भैया, बोला। आज कहता यार, तोका भजन दिखाई दे यार, अरे एकदम मजा आ जाए। तोरी जस केहू ना भाई, 14 बरस होई भजन देखे हमका। का, 14 बरस? हाँ, 14 बरस होई भजन देखे भाई। 14 बरस यार, तो राम को बनवास हो रहा, कैसे यार 14 बरस तोका भजन देखे होई गे? हाँ भाई, वही जब राम बनवास के रहन, तब एक देखे रहे भजन। चला ठीक बा, हम दिखा देता ही, चल। 14 बरस बाद तोका भजन दिखावत ही है। तब तो बढ़िया बा, दिखाई दे। रुका, लगावत। कहो प्रहलाद भाई। हाँ, बोलो। हम सुने रहे यार, भोले बाबा पार्वती चक्कर में यार पत्थरे मार के बैठे रहे। हाँ भाई, तो हमहू सुने ही, बहुत दिन हुई, सब ऐसे बताते न, हमहू सुने, सही बात सही है। लागत यार, अब हमहू यार, जनता कहूँ बस को बनाई के रहे पर यार, मालिक चक्कर में। वही तो हमरो बहुत मन का चला, कतहूँ खोदी खानी नहीं रह गया, मालिक चक्कर में मौबई के। माल पटाई दे। माल पटाई के का करी, जिंदगी नरक हुई जात बिन माले। चला ठीक यार, कहूँ चल यार। कतौ मिलतौ नहीं नो। वहीं चलिए अपन से जंगल में खोदी क्या? चला हूँ गुलशन बनाओ जी, वहीं रह जाए हम तो। ओकरे बाद मालिक चाकर। साधु बने पड़े ना। हाँ राजू, बड़की बड़की मोछ रख के। दाढ़ी वाढ़ी रखाइए। हाँ, कंठी माला पहन के महाराज बन जाए, बंडी संडी निकार खाली होता धोती पहने हो। चला तब शुरू कर दिया काम। हाँ, तब भैया हमसे देखा नरेगा में लगब। चला, ठीक है। खोदा, ओकरे बाद वहीं रहब। कहो आशीष बेटवा, हाँ। शादी उदी करबा कि ना यार? हाँ, करब। कल यार, तबीयत जानता है, हमरो सब यार मन गड़बड़ात है। हाँ यार। हम कहा थे कि बेटौना खबर शादी करवाई दे जाना। शादी कर ले, पतो आ जाए थोड़ा। हमरो से सेवा करे, गोड़ हाथ लेके कम से कम तेल तो लगाए। हाँ, कम से कम तेल लगाए। देवता नर्रो सर्रो तो तड़िए खेतों में जोताई बोदाई करत है। हाँ यार, थोड़ा पतोहिया आई है, थोड़ा मौक रचे। आराम मिल जाए। आराम मिल जाए, सुख जिंदगी जिए। ठीक हो बेटवा, तोहार शादी करवा देब तब। हाँ, करवाई। जानता है, रतिये भर में हमें लगे सुता रहत बेटौना हमार ना, यहर वहर भागत हमरे खटियो पर। यहर वहर भागत है। ई।